कटही कुकुर मरकहिया गाय, तोहे दुकनिया पे केहू ना जाए। अरे बाबा, की बात है क्या कम से कम? अरे दे, हम अंदर नहीं, हम जल्दी में बाटी, दे जाई, मांग के लेके आई। ले पकड़ा। दा। ये ले, ये ले। अरे, आज केउ आए हुए का रे? हाँ, जीजा ही है। जीजा ही? हाँ। आज तो फिर भाई ज्यादा कमाए पड़े। हाँ, खूब ढेर कमाई के 10-20 रुपये दिन लेके आए। अच्छा, ठीक है, चले, अगवा पहिन लेना चाहिए कि दूरो देखो, चली दूरो। इन तैयार हो चुकी कि देखे ना कि इन तैयार हो जाए, हाँ? इन तैयार हो जाए बढ़िया से अपन। अरे रे, हथवा कहाँ जात रे? सही। एका दर्जे से बढ़िया सिवाय के भाई। झोलवा पहले चले। ये देखो, बहुत बढ़िया ड्रेस बा, भीख मांगे वाला। चले। दे दे भैया, दे दे भैया, राजा बाबू बानी जा, दे दे भैया, दे दे, ए भैया, दे दे बाबू, ए भैया, भिखिया दे भैया, भैया, दे दे, भिखिया दे दा। ठीक है जी। हाँ, भिखिया दे भैया। हाँ, मैं खुदे कंगाल, 1 रुपया ना है मेरे पास। नाहीं बा? नाहीं बा। अरे, दे, तार नाती पोता बाढ़ है। पोता बाढ़ है? उ जो नाती पोता जो नाना लेके खिलाते ना, उन्ने के। अब इन्हें मुड़ा के पोता नाती पोता होई है। अरे दे दे भैया, दे दे, तहार लड़किया बच्चा मेहरारू सारे कॉलेज कुलेज के रहा है, बढ़िया से सोना चांदी पहने, तहार मेहरारू गोर मिलाए। पहले दे सुना, बियाह है ना, कहाँ तो लड़किया बच्चा हुई है हमारे। बियाह ना तोहार? अबे कहाँ बा बियाह हमार? अरे, अच्छा भैया दे दे, भैया दे दे, भैया दे दे। दे दे, ये 2 रुपया बा, ये ले खोला है जा। 2 रुपया? हाँ, तो का रे, हमहू ज्यादा भिखारी है का? 1 रुपया ना है मेरे पास। हाँ? 1 रुपया। खाए बिना मरा था ससुर, हमारे साथ चलता ना, तू मरता खाए बिना ते। ज्यादा बोला जिन तो ऐसे हमारे प्रधान है यहाँ के। बाबू तोहार प्रधान है, तबो तू भीख मांगत है ससुर, भीख मांगा, हमहू ज्यादा गिरा हालत है। कहाँ गिरा हालत है? और का? जा, जा, जा। 2 रुपये देता है, भीख मांगत करो, 100-200 रुपये दे चाहे। लेबै ना, यहू ले लेबै, जाबै ये से, यहू ले लेबै। जा सारे, चल सारे, चल हमारे साथे भीख मांगना तो सारे। अरे, ई सब ना राजा बने देते हो का? ना, ई सब ना करा। आज हमका तू देखत है का? हाँ। बड़ी बड़ी कोठी बाटे। कोठी बा? इलाहाबाद में दो ठो कोठी हमारे। हाँ। फूलपुर में बाटे, बीरपुर में एक कोठी बाटे। और जना घरे बनवाए नहीं कहूँ बिलरिया में। ना, हमका ई सब ना करे। समझा? भीख है मांग, जा तू मांगा। अरे भीख मांगे वाला भिखारी ना समझा। हाँ। राजा तू राजा। जाबा कि समझा? आराम। अबे दिन भर में तो 3-4 हजार कमाई लेबे। देखा तो 4-5 रुपया है बस। जा, जा, सारे भीख मंगा। कटही कुकुर मरकहिया गाय, तोहरे दुअरवा के ना जाए, हर हर गंगा। जा सारे मर जा। दे दे भैया, जे ना दे भिखिया भैया, ओकरे कटही कुकुरिया काटा। का बताई यार, सबेरे से कऊ बोहनी बट्टा नाई भवा यार। या बतावा, इतना बेला होई ए भैया, ए भैया, ए भैया, ए भैया। हाँ भैया। भैया, दे भगवान नाम से कुछ दे दे, दे। अरे, सबेरे तू बाहर चला यार, बोहनी बट्टा होई अरे, अरे, कुछ दे दे, बर्तन है माजे वाला, कुछ दे दे। अरे, दे। अरे, दे दे, दे दे, सब, तो बोहनी बट्टा का लगता है, ऐसे दे दे। अरे, बस भिखारी आई, दे देबा, तहार रोजी रोजगार बाढ़े, तहार माई बाप बढ़ी, तहार बस, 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 आशीर्वाद मत दे दे भाई, दे दे, दे दे। तो तहार बियाह शादी हो जाए, ला, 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 ला। जा। अब मीट मसाला दे दो का? मसाले दे? हाँ, घरे में मसाला ला दे भैया। अरे, आज भीख मंगा है कि इधर सुना, 2 रुपया दिया, ज्यादा भीख मंगा ना कहा है। ते सारे हम ज्यादा भिखारी। ए? इतना बड़ा गल्ला रखे, 2 रुपया देता है। चल सारे, हम तो अपने साथे कमाए 2000 रुपया रोज के। ई का कहत है? और कहते हमका भिखारी समझा है का? तो ऐसे भिखारी हम तो से ना रखे नौकर। तो तू करोड़पति भीख काहे मंगाई है? ये तो हमारा धंधा है। ये हमारा धंधा है, ना कमा तो खियाओ का, जो चार ठे नौकर रखे है, इलाहाबाद में कॉलोनी बे, फूलपुर में घर बे, बीरपुर में कॉलोनी बे, अब पिड़ौना बिहरी जो ना, वहाँ घर है। चला तो यार नौकर रखे 10-10 ठे, नहीं तो ना कमवाई सारे। चल ना कमा। अरे बाप रे बाप रे। ना देबा जिन दे दे सुना। अब आए देखा तो औकात दिखाई हमका। नहीं, नहीं, ए, ए, बाबा, ए, थोड़ा मत दा। जा, जैसे करबा वैसे भोगबा। ना 2 रुपया दिया ना, हम 2000 रुपये रोज कमाई थे। कटही कुकुर मरकहिया गाय, तोहे दुकनिया पे केहू ना जाए। अरे बाबा, की बात है, क्या कम से कम? ए भैया, अरे दे भैया हो, ए माई बहनी के बाटे, अरे केहू ना देखात बे यार। 2 रुपया, 4 रुपया दे मारा ना, घर में घुसुर जात है, मोहना मोन के। अरे का बताई, जे ना भीत भाई ना, कटही कुकुर मरकहिया गाय, ओकरे दुअरवा केहू ना जाए। हर हर गंगा। चला भैया, भिखारी हम बहुत ज्यादा गरीब हैं, का देही। छिना, मोबाइलिया छिना, वाइब्रेट होत बा, हम कहे कौनो अंदरवा घुसुरी का रे। फोन। अरे, इहे वक्त फोन यहाँ एकदम टाइम इहा फोन करे बाटे ही में। हाँ बोला, का घटल तोहार भाई? धंधा टाइम तो फोन करे हऊ। अरे का तो जीजा ये हल्दी कुछ ले जाओ कि नहीं? अरे तो जीजा यहाँ ये पियावा ये ढोका नून दई तो उनका जीजा अब नहीं आवे रहा नहीं धंधा टाइम पे। अरे ज्यादा जिन बोला और 400-500 रुपये कमाई का हल्दी से। 400-500 रुपया? हाँ, और मछरी लेते आया, अगर मछरी न मिले तो मुर्गा लेते आया। अरे इधर सुना, तोहार फरमाइश शुरू होइ गए धंधा टाइम में, 1 रुपया बोरे बट्टा ना बा, 2-4 रुपये मिला बाटे। हम नहीं जाने थे तो मुर्गा, मछरी और चीनी, चाय पत्ती। हे, अबे नैहरवा समनवा गिनाई दे तूने। और का कहते ना, 1.5 किलो रसगुल्ला है। और रसगुल्ला हम जान चटनी है। जीजा तो बिना जीजा नहीं। हाँ? जीजा बिना। जीजा बिना? हाँ। हाँ, तो हमका कबो खिया एको दिन कि हाँ, तू अपना रसगुल्ला लेता आया? हाँ, जीजा बिना रसगुल्ला जरूर लेते हैं। जीजा बिना रसगुल्ला लेता आया। तो हम पूछू जलेबी, जीजा बिना रसगुल्ला लेता। धंधा टाइम फोन करे हो। और हमका बिना लाली लिपस्टिक लेते हैं। ए, इधर सुन, लाली लिपस्टिक बाद में आए। धंधा टाइम रुक, रख फोन, अब वहीं हम लेके आवत है। हाँ, रख, अब बोल जिन कुछ। कट, यहाँ डाइन धंधा टाइम फोन कई देता है। का बताई, परेशान है मेहरारू से। जवान बाटे, भा बाटे, अब है, वाला मूड़े चढ़ गया है। चलिए, अपन हम ड्रेस चेंज करी भैया, ड्रेस पहनी पहले। हाँ, जूतो तो पहन ले, होइ गया, धंधा खत्म। ससुर है, देखा, तेन भीख है, भिखारी है। इनके सब जैसे ससुर है, तो हम चार ठिनिया आगे पीछे रखे रही थे। भिखारी हमका समझे हैं, हाँ। भिखारी कहते हैं हमका हो। थोड़ा, थोड़ा सा धोले झोला अपने। होइ गया टाइट। केहू से कम खाते, केहू से कम कमाते ससुर हरन से। चला, हटा। ए, शराब दे चला ग बाटे, सबे धंधा पाती ना हो। देखा? हमका तो भिखारी समझत रहे ना, अच्छा? भिखारी नाहीं है। हम हैं, I am शेर। चल भैया। पहले इधर सुन, ज्यादा ऐंठ जे, सिगरेट निकाल और गुटखा निकाल दे जल्दी से। तू जो दिखाए वो नहीं है। अबे चीन्हा नाहीं का हमका? चीन्ह, पैसा लेबे ते पैसा, धंधा टाइम रहा नहीं। चल सिगरेट दे दो ठिने, एक ठिने पहले सिगरेट दे। और ये सुन, और वो गुटखा दे, गुटखा। ये भाई। सारे हमका इससे समझा का? हाँ। तू तो एकदम लागत बड़ घरे, घरे कहे काव साहेब? राजा है, भिखारी बनी बाद पहले धंधा टाइम, धंधा करे के बाद राजा। ए, राजा। तू कितना कमात है, देखी थी दिन में वो तो है। माचिस, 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 सलाई दे, सलाई, जल्दी दे। देत है, देत है, देत है, देत है साहेब। सारे साहब भिखारी समझे, हमका इससे समझे हैं। हाँ। देत है साहेब। ला साहेब, माचिस है, माचिस है। माचिस है, हाँ। इधर से साहेब बात कर, साहेब, जब भिखारी बोला, भिखारी बोला करना, साहेब बोला। ठीक, तोरे से हम अपने 10 नौकर रखे हैं। नहीं साहेब, गलती सारे साहेब। ना। वो धंधा टाइम बदमाशी ना करा कर। हाँ, सारे मेहरान एकदम माचिस बाटे। नहीं साहब, तू जला दो, तो कापड़ लगा, भीजा लगा। एक कितना पैसा बेकर? एकर साहेब, 10 और 10 एकर, 20 रुपया। और 40 रुपया एकर। इधर सुन, 10 रुपया की ऊपर करा, 10 रुपया की, एक बार बताई दे, जब तू भिखारी बन के राजा बन सकत है, ठीक बा? ज्यादा नौटंकी ना पकड़ा, अपन पैसा। चल ले, हिसाब तो बराबर है। ले सुन, अगर तो दुकान ना चल, धंधा चलत हो ना, आज हम नौकरी करते हैं, समझे? 10,000 महीना दे भाई। अगर ना चलत धंधा तो अच्छा अच्छा चुरा पीबे, तो सामने पीबे। बे यार, नहीं पता नहीं का करता हूँ, 10 घंटे तक नहीं। अरे, तो ये का करता हो? पानी भरत रहे। पानी भरता? हाँ। हम घरे गए, घरे तो देखे तो ताला बंद घरे में। हाँ, अरे पानी ले जाए। पानी में जीजा कहाँ गए? जीजा गए चौराहा पे। चौराहा पे गए? हाँ, चौराहा पे गए। अच्छा, हला, हला, झोला पकड़ा। तू लिया है? ना, झोला पकड़ा, धंधा टाइम है, धंधा टाइम पे ना लेते। अभी धंधा कर लिए, अभी झोला पकड़ा, हम जाते बाजार से लेके आ बीरपुर से, हाँ? जल्दी आ। ना, बीरपुर ना चला जावे, अगर टाइम लागे हमका, हाँ? ठीक, जल्दी आ। बाबू कहाँ गए? बाबू को तो गए होई। बाबू को गए? हाँ। तो ना हो, बुढ़ाई दा दिन भर घूमते ही रहत हैं जब देखा तब। हाँ। इधर सुना? हाँ। तू पाँच में चला, माओ बाजार से, जल्दी से माओ, हाँ? ठीक, जा तू। जीजा को बैठा रहा हूँ। ठीक बा। हाँ, बस, हम आओ 2 मिनट में।